काव रेट अलुइया दियत बाटे। का हो मछाड़े भइया, अलुइया का भाव दियत बाटे हो? अलुइया 30 रुपया किलो बा चाची, जानिउ कि नाहीं जानिउ? काव कह रहे, काव कहे दहिजरा के पूत नहीं के, तोर खटिया निकरे, तोर बहिन भाग जाए, दहिजरा के पूत नहीं के, तोर चाची लागित है। दहिजरू के पूत नहीं के, मने हम इतनी जवान ने बाटे न तुहे चाची लागित बा, दहिजरू के पूत नहीं के, ई तोहर मोछिया काट के तोर हथवा में दइ दियब कमीना कहूँ के। अरे चाची लोग गुस्साओ ना तोहरे लोग, हम तो तोहरे लोग के उमरिया देख के जानेन, तोहरे लोग के उमरिया से लागत बा कि तू चाची वाची लागत हऊ। कोढ़िया नहीं के, फिर चाची कहे, फिर ते चाची कहे, आपन उमरिया नाहीं देखत रे मोछड़वा, फिर ते चाची कहे तोर मोछिया पक्का काट देब अबकी। अच्छा, अच्छा बहिनी लोग है, काव काव चाही जल्दी से बताओ और जल्दी से तोहरे लोग जाओ। दहिजरू पूत नहीं के, बहिनी कहत बाटे, बहिनी ना को, बहिनी तोहरे नजर आइत बा दहिजरा के पूत नहीं के। तोहरे लोग के बहिनी ना कही, तोहरे लोग के चाची ना कही, तोहरे लोग के हम कुछ कहब नाहीं। तोहरे लोग के जौन सब्जी लेवे को लइ लियो, एकरे बाद जल्दी से हमरे दुकानी पर से तोहरे लोग जाओ। अरे दहिजरे पूत नहीं का, तोहरे खिया सब्जी लेबे, दूसरे दुकानी पे लेबे, तोहरे खिया नाहीं लेबे रे मोछड़वा।